हमार जिज्जी, राम दे कहित बाटे, हम तनको जानी ना पायन कि बड़की जिज्जी के पर्ची आ है, गन्ना कटा है। राम दे जिज्जी, कहित हम नाई जान पायन। चलो जिज्जी, तब चलो, सब तियारे हमहू हन, चलो छिलाई दी। जात रहन ललका ये तनिक भर घरे कि जाई देखी भैंसिया वैसिया भिड़ाए हिन कि नाई, नाई चली भिड़ाए उड़ाए दी। वे भैंसिया लगइबो नाई करेन बाटे, चिल्लात होई। का करी अकेले जीव दादा, दौड़ के खेतों में देखी, दौड़ के घरहूँ देखी। अभी एक जने हमरे है पछलहरवई गए है गड़ासा लइके, और जमाई न दैलरा गन्ना काटिन बाटे। उहै ललका बहिनी, नौड़िहवा पहिकी दुई आदमी आए है, वन्ही के दिहिन काट के छिलत हिन। गौवा महिकी जवन एक्को आदमी नाई गे हमरे गन्ना छिले दादा। हे हमार जिज्जी, तब्बे तो सब गौवा में कहत रहा कि बड़की जिज्जी के गन्ना कटा है, चलो छिलाई। तब छेदी के मेहरारू कहत हिन, बड़ा गंधाऊ रहा है, ओमन जाए लायक नाय बाटे। ओए छेदी के मेहरारू कहत हिन, भतार काटो, आइन नाई छिले दियखिन नाई, उहीं से कह दिन बड़ा गंधाउर बाटे। हमरे तो ठीक है, उनके तो और सबसे बड़ा गंधाउर बाटे। अरे तो उनके कटी नाई, झांके ना जइया फलानी। अरे हाँ हमार जिज्जी, गाँव गढ़ी तो यह बात होत बाटे कि चलो अच्छा, वो उनके कटाई छिला दिहिन, वो उनके कटाई छिला दिहिन। अकेले केकरे कवन बस के बात बाटे। अरे नाही हमार ललका जिज्जी, हमरे खेतवो तो ज्यादा बाटे, वही बभनान मिलिया के जाई तो और ज्यादा दिन लागत है, फिर ज्यादा कटहु परत है। अच्छा हमार ललका बहिनी, तो चलो ना, हम तनी घर से निपट जाई तब आई। दादा रे दादा, देखते ही भरे मा भैंसिया हमार तो भों भों चिल्लाए लागत ही। आइत है, रुक जाओ, आइत बाटे, चिल्लाओ ना। हाय ये मोरी मैया, हौदी मा एक दाना कोयर भूसा नाई बाटे, काव खाए काव पी, चिल्लात बाटी हुआँ खेते तक सुनाई परत बाटे, ये घर मा ही नन्हे नाई सुनात है। खाली खाए एक एक भदेली दूध माठा खाली खाए कहि दियोन है। सोचन ना जाब दूध अब्बे लगाए लेवे बाल्टी, खावे नहीं करी से तो का दूध दी। चली देखी बाल्टी वाल्टी लेके। आइत है, आइत है, चिल्लाओ ना, आई गन। झुई, झुई, खड़ी रह, खड़ी रह, लगा ले दे, रुक जा, रुक जा। अब्बे जवन लगावे नाई देती ना, पदरौकत ही हो, अब्बे खोल दिया भाई। अब मारे लागब, जाबो अब्बे दौड़त। रुक जा कही थे, झुई, झुई, रुक जा। अरे दादा, अकेले लगोहू नाई देत बाटी, लाते मारत बाटी। का करे, मसा माछी छोपे धई के। हाके के चाही, धुइयारा लगावे के चाही। एक जनी पता नहीं कहाँ हिन, देखाते ना हिन। दूध ना मूत, जाए भाड़ मा। चली हमहू अपन रास्ता नापी। अरे बाप रे, जवन एक गिलासा दूध दिहिस बाटे, खाली चाय बना भरे दिहिस है और का। दादा रे दादा, 10 बज गए, ना चाय ना पानी। कहाँ हई देखनहिया, देखाए नाई परत ही। तनी गहुराई तो। देखनहिया, ए देखनहिया, का करत ही रे? ई मरवर तो नाई की देखनहिया बोलत नाई ही। चली रूम में देखी का करत ही। पिक्चर उच्चर देखत होई और काव करी। आह, अरे राम रे राम, लागत है कि सुबेर होई गए। दादा रे दादा, सुबेरे सुबेरे सुबह उठो तो मन कहत है कितना अंगराई, जमाई कितना आवत है। ई देखो, ई देखो बेलवा रानी काय, उठिन है 10 बजे सुवई काय, अबही उठता ही सुनिन कि आई गई बुढ़िया खेतवा से, तब उठिन बाटे। हाय रे मोरी मैया, ऐसन कौने घर के पतुआ करत हुई दादा, कौने रजवारे घरे रहबो तो वही में करे के पइबो। अरे नाही अम्मा, का बताई, आज हमार पेट पिरात रहा, बहुत पिरात रहा, यही सोई रहन दादा। तहार रोज नखरा रहत है देखनहिया, तहार रोज नखरा रहत है। आज कहत है पेट पिरात है, कहीं 8 बजे सो उठे कहत है मुड़ पिरात है, एक दिन कहत है गोड़ पिरात है, रोज तोहर कुछ ना कुछ पिराते रहत है दादा। ऐसे 10 बजे तक सोइबो तो कवन काम होई आए? खाली दूध माठा ले ले जात बाटे, भर भर भदियली आए, वैसे खड़ी रही चौवा दिन भर देखेन बाटे। इनका आँख फूट रहा, नाई देखात रहा, लाग चौवा चांगर खड़ा है, कोर भूसा छोड़ दी, गोबर पानी बटुआ दी, अब बूढ़ा अइहैं तो बहाई दीहैं, तहार आँख फूट बाटे। हे अम्मा, करे कोई करो और नाई ना करो, और सुबेरे सुबेरे हियाँ चिल्लाओ ना, इतना अच्छा खासा मूड रहत है, खराब कर देत बाटी। हे देखनहिया, हमसे जबान लड़ाइबो ना और टेढ़े बोलबो तो धई के लतवा कचर दिया, मनई होई जाबो। समझियो? यस तस हम्मे समझत हियो। अभी तोहरेन जैसन माल के ना हम अकेले बैठा के खवाई, और तोहरे भरोसे हम हयन, तोहरे भरोसे ना हन कामचोर। अरे दादा, हमरे सबके राज रहा, रिवाज चला रहा कि दादा उठे के पड़े 2 बजे, कूटो, पीसो, दादा ओका, अरे दुनिया के काम रहा है, तब बनावो, अउ घुघुरी रखो, तब खेते दाना पानी पहुँचावो। अब का मेहरारू कहि पइहैं, अब तो सुकुवार होइ गइहिन। अब्बे कहि दियो कि हमें सील लोढ़ा से पीस के चटनी दइ दियो, तो मूड़ पिराए लागी, लइहैं उहे मिक्सर चलाइ के दइ दिहैं कि लियो, खाइ लियो। हे अम्मा, एक बात सुन लियो, ज्यादा चपर चपर ना बोलो। हमार दादा अम्मा कि जायो बूढ़ा से जबान लड़ायो, कचर कचर काटियो, इहे भेजे रहे बताइ के। तुहू एक बात से अम्मा सुन लियो ध्यान से, हम अपने नैहरे में रहन, 9-10 बजे सुबह उठत रहन, वैसा हम इहू सुबह उठब। तुम्हें ज्यादा बुखार ना तो बनाई जाओ, खाई लिया करो। हम उठब तब बनाए तो देब, खायो। तुहू एक बात अम्मा ध्यान से सुन लियो, हम कुल मेहररुअन घटिन नाय बाटन कि 3 बजे उठ के बनाए के दे दी खाए लिए, समझियो, हम नाय दे पइबे। दादा, अब्बे तुहें हम ना 5 बजे बनाए दे दी खनवा, तो खाई लेबे भर तसला। ई नाय कहबे कि अच्छा रहै दियो, और तनी टाइम होइ जाए तब खाई। कवन मेर दादा तोहरे सबके ढेढ़ा माई हईन, जौन हमेशा अज्ञाने रहतिन, बरी रहत बाटिन। नगाड़ा घत पेट लिहे, जब मंगे जब मंगे खाना, जब देखो तब मंगे खाना। एक ठो तू हू, एक ठो बुढ़ऊ बाटे। दादा, कब्बो रतिया में भुखाइ जइहें तो कब्बो 2 बजे, कब्बो 3 बजे। कवन मेर मनई हयो दादा तोहरे दूनों जने? दुनिया रिवाज मनाए होइहें तोहरे खातिन। आज तू बोल लियो, आज तू दखनहा बोल लियो, इतना बोले के हुए। शायद तुहें कहियो बोले के मौका ना मिले। आज तुहें बिना मारे तो हम छोड़ब नाई। आज तू बहुत चपर चपर, बहुत ज्यादा बोले लागू। दादा रे दादा, भतार काटो नहीं के पूत काटो, घर मा लाइक बना बना दी, घुचुर घुचुर बैठ के खाओ, भर भर तसला। उहै हाल कहा बाटे कि बना बनावा पावे तो बूढ़ा काहे ना मटकावे, वैसे तहार हाली बाटे। जाई बहरे से कइके लाई घर मा धई दी, तो उहै खाना गुटकाई लिए, बनाई लिए, तो वही में ऐसे लागत है कि पहाड़वा थामे रहत बाटिन। खाना बनाव किनारे ना जायु, जान लियो, दखनहा सुन लियो, ना हम खावे तहार बनावा और ना ही हमरे वही खइहें बनावा तहार, समझू? ना तो झिनकू दादा खइहें। अब हम बनाई, झिनकू दादा खइहें, हमहू खाब। तोर बनावा क्यों नाई खाई रे पापिन, तोहरे हाथे क्यों ना खाई अब। दादा, चार दिन बनाइन खवाइन नाई, और कैसन निहारत बाटिन देखो कि हमरे भर भर तसला खाइत बाटे। रुक जाओ, झिनकू का आवे दियो। तुहू का झिनकू का, घर मा हम रुके ना दियब। जाओ, कहीं तो बाहरे जाओ, जहाँ रहो भैया, जहाँ अपन मेहरारू लइके रहो। हम केहू का एहमे नाई राख पइबे कि तनी भर खाना बनाई दिए तो चार बात सुनावे हमें। हे अम्मा, यही तू बक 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 बोलो, अब लगा रहो बड़ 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 बड़। और हम जाइत है अब बरस करे, और जाइत बाटे अब्बे कहूँ ओ रुई उई पाई नाई तो लकड़ी उकड़ी कनवा में डाल लेबे। तोर हम एको भाषण नाई सुनबे, और तोका तो देखा नाई चाहित, हमरे आँखी के सामने आए ना आज के बाद। अरे ये भतार काटो, पूत काटो, छछुंदर घत मुँह लेके तोका हम नाई देखा चाहित बाटे। बेशरम कहूँ के, शरम नाई लागत है, इज्जत नाई करतीन छोट बड़ा के। दादा रे दादा, पढ़े लिखे ही बोले हुए, शायद तुहें कहियो बोले के मौका ना मिले। आज तुहें बिना मारे तो हम छोड़ब नाई। आज तू बहुत चपर चपर, बहुत ज्यादा बोले लागू। दादा रे दादा, भतार काटो नहीं के पूत काटो, घर मा लाइक बना बना दी, घुचुर घुचुर बैठ के खाओ, भर भर तसला। उहै हाल कहा बाटे कि बना बनावा पावे तो बूढ़ा काहे ना मटकावे, वैसे तहार हाली बाटे। जाई बहरे से कइके लाई घर मा धई दी, तो उहै खाना गुटकाई लिए, बनाई लिए, तो वही में ऐसे लागत है कि पहाड़वा थामे रहत बाटिन। खाना बनाव किनारे ना जायु, जान लियो, दखनहा सुन लियो, ना हम खावे तहार बनावा और ना ही हमरे वही खइहें बनावा तहार, समझू? ना तो झिनकू दादा खइहें। अब हम बनाई, झिनकू दादा खइहें, हमहू खाब। तोर बनावा क्यों नाई खाई रे पापिन, तोहरे हाथे क्यों ना खाई अब। दादा, चार दिन बनाइन खवाइन नाई, और कैसन निहारत बाटिन देखो कि हमरे भर भर तसला खाइत बाटे। रुक जाओ, झिनकू का आवे दियो। तुहू का झिनकू का, घर मा हम रुके ना दियब। जाओ, कहीं तो बाहरे जाओ, जहाँ रहो भैया, जहाँ अपन मेहरारू लइके रहो। हम केहू का एहमे नाई राख पइबे कि तनी भर खाना बनाई दिए तो चार बात सुनावे हमें। हे अम्मा, यही तू बक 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 बोलो, अब लगा रहो बड़ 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 बड़। और हम जाइत है अब बरस करे, और जाइत बाटे अब्बे कहूँ ओ रुई उई पाई नाई तो लकड़ी उकड़ी कनवा में डाल लेबे। तोर हम एको भाषण नाई सुनबे, और तोका तो देखा नाई चाहित, हमरे आँखी के सामने आए ना आज के बाद। अरे ये भतार काटो, पूत काटो, छछुंदर घत मुँह लेके तोका हम नाई देखा चाहित बाटे। बेशरम कहूँ के, शरम नाई लागत है, इज्जत नाई करतीन छोट बड़ा के। दादा रे दादा, पढ़े लिखे ही है, पढ़े लिखे ही, उजियागिर करत हिन। गरियाए गरियाए कोनो डेहरी में भर दे, जब मर जाबे ना तो सथवा पठाई दियब, चली जाए लइके। हे दखनहिया, हमें मरे वरे के ना निहार, ते मर जा, तोर अम्मा दादा मर जाए, तोर भौजी बहिन मर जाए, भैया मर जाए, भतार काटऊ, हमें मरे के निहारत हिन। दादा, तोकरे मुँहे लागे बेकार बाटे। डेहरी घट पियट लिहे, पता नाहीं केतना मन गरियाइब, बतियाइब, छुपा रहत बाटे। दादा चली अपने रस्ते, तोकरे मुँहे लागे बेकार है। हाँ, भतार काटो, पूत काटो, जाओ, जाओ। आयु तब दिया दूध माठा खायु, जौन भर भर भदेली खायु है ना, अब खवाइब। जाइत बाटे दादा, एक गिलास दूध लगायन बाटे और चाय बनाई लेबे। अब कलिया का रोटी रखा रहा और वही के छौंक के मलीदा बनाई और झिनकुआ के दादा खत्ती ले जाबे और खाई लीहे, तब आई दुपहरिया के गन्ना उन्ना काट वाट के तब बनाईब। हम्मे दादा एकरे हाथे के नाई खाए के बाटे, पापिन की। दोस्तों, ये वीडियो पसंद आया होगा, लाइक करना, सब्सक्राइब करना, शेयर करना और देखते रहिए एमपी मौर्य कार्टून। धन्यवाद।